दादा, ओ दादा, अरे, अरे, इनकर अजीब सो आई थे, अजबई बा हो, बुढ़ाई दाव अंगरा दर रहे हैं। ए दादा, ए दादा! का है बे? अरे तू हियाँ पटियान हा, सोवत हा, जवन हा, भैया हमार फोन करे रहन कि देखवार आवत हन तहन बिटिया के। का कहे? हाँ। पीछे खबे देखवार आवत हन? और का? अरे या राम। मलिच्छा अपन फैलाए हा, देखा बतावा बजबजवाए हा कुल्ले। एका डेंटिंग पेंटिंग ताका रखा ही चाहे बिल्कुल बकायदे की। बिटिया के हमें देखवार आवत हन ने? हाँ। कहाँ सारे अपने बेटौना के बुलाए थे, फोन लगा रहे हैं, बने पहुँचे ही वाला हुई। पहुँचे वाला? हाँ। बस जल्दी का थई। बैठ जा, बैठ, बैठ जा, तू कुर्सिया बैठा, बैठ, कुर्सिया। ठीक बा, ठीक बा, हम बैठ जात है। अपने बेटौना के बुलावत है, रुका तो बता। हाँ, बुलावा। कबे? ए मटरुआ, अरे उ रात दिन चूल्हा में सोवत है, निकल बाहिरे, निकल रे। का है बाबू, सोवे नहीं देता फालतू है दोपहर में। सोवा था सारा, उ मारब लाठी भाई, चपकिन जाबा तू, पर उ नहीं दे। बिटिया के देखवार आवत है। देखवार का आजे भर आवत है का? रोजे देखवार आवत रहत हैं। रोजे सारा उ तहार बियाह होई गवा, तेही माँ कहबई करबा, पर जब दोस्ता चदरो दरा लिया बिछवाओ, देखवार आवत है। तनी कादे साफ सफाई हो जाए ने। ठीक बा, अच्छा रुका। आप पर हुआ उंघाई तहार झारी नहीं, मारब लाठी है भाई। जल्दी कर, चदरो दरा लिया। अरे नहीं, का बताई, कैसे होए? अरे दादा, बैठा, बैठा, काहे मार हड़बड़ान हा? अरे का बैठी यार बेटवा, जब तक बिटिया के अपने बियाह न करब, हमार टेंशन न जाए। सही कहा था। ए, ई सारे झाँक कर मारब लाठी फरा उ भाई, तू दोहरी जा। सारे गेहुएं बारी, अंघाई तोर झरी नहीं बा, पर वो बही यही लाठी चपकिन देब वही मोहवा। सारे हियाँ बिछाओ के हियाँ गेहुएं ते बिछाओबे। हाँ? सारे नहीं। का करी, कच्ची नींद जगाए दे हमका। कच्ची नींद तहार हम पक्की कर दे, सारा नहीं दे। अब हियाँ लाठी मारब तहका। ये वाले बिछावे चाहे तहका खुदे समझे चाहे। देखा भैया पास गेहुएं बाली खटिया बिछावा और का, खुद समझदार हन, करबई नहीं करते। अब कुर्सी उर्सी लगाई दे, जात थे रिश्तेदार मान ला आ जाई। अरे उ नहीं ते। बतावा, ए ता तिक्खा कोनी बैठावा जाए चाहे। भैया बिछवाई ले साल लड़ बहेर बा, का दे, का दे, अब का बताई, तहार बेटवा हन। तहार आधा सहूर नहीं भगवान। जय राम कक्कू। जय राम, जय राम बेटवा। आवा, आवा भैया, हरा, आवा, आवा, आवा। और सब बढ़िया बा? ए, ए, उठ बे, उठ। बैठ, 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 बैठ। बैठा, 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 बैठा। बैठा, बैठा। ए, उठ, उठ, बैठा, जा, उठ, उठ, उठ। अरे, के है ना, 300 रुपया आदमी, पगला ही है एकदम। साहब, बेटवा है हमार लड़ बहे साहब। हाँ, वो रिश्तेदार हैं। ए, भैया। हाँ, हाँ, अरे बैठा, भैया, भैया, बैठा, अरे बैठा। हम तो घरे बनाई है, काहे परेशान? अरे मोट। अरे तू हमका काहे परेशान है? तू बैठा, तू बैठे। तू सियान आदमी है, बैठा यहाँ। ए, परेशान ना, हम बैठावा थे ना, काहे खातिर है हम? चलो बैठा। भैया, तू बैठा। बैठा। बैठा, तू बैठा, बैठा, तू बैठा, तू बैठा। हम बैठ, बैठा, बैठा, बैठा। आओ, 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 बैठा। बैठा, बैठ जा, बैठ। आओ, तुम बैठ जा, दादा, बैठ जा आराम से। और सब बढ़िया बा कक्कू? हाँ, बढ़िया बेटवा। अउबे उबे में कौनो तकलीफ तो नहीं? कौनो नहीं, रोड एकदम हना हन, ये कहाँ दिक्कत होए का है? क्या ठीक बात है। तब वो भैया, खेती बाड़ी होई हाँ, गइल बा? हाँ, कक्कू एकदम बढ़िया खेती, मगर गेहूं हूँ, पानी उनी होई गयो बा? पानी तो होई गयो, मगर साइडिल गइया जौन है ना, परेशान कइले हैं, समझ ला, चर चर के हत्ते इतनी खूंटी कइले हैं। अरे भैया, हमारे ऊपर सारे बहु लील का परेशान करे हैं। हाँ यार, का करबा कक्कू? झटका लाइट लगवाई दे। हाँ। सारे फांस जात हैं, जैसे झटक देते तब तो नीक काम करा, अच्छा, झटका लगवा दे, ठीक करा, हमहू लगवाऊ, मगर अब पैसा बजट नहीं है। परसों सारे के फांस गया रहा, ऐसे चाचा फैला रहा, ऐसे झटका रहा। हाँ, अरे बहुत ही मार समझ ला, मार दे कपारे तक, पूरा सिर तक एकदम, का बताई, पूरा एकदम झनझना है, पूरा शरीर एकदम। ए, भैया हरिन के पानी लियाओ, सारो, मारो भाई। सात पागल, तोका मार के खेते पारे। तू बैठा दादा, दादा, बैठा तू, बैठा तू, पानी लिवा। हाँ भैया, अरे, रिश्तेदार आए हैं घरे। ठीक, ठीक, हम लिवा देते हैं। रिश्तेदार आए हैं, समझा करा। हाँ भैया, बैठा पहले। अरे, भैया, ससुर अपने से। अरे, का करी, तकलीफ होत है ने। पास सियान लड़का बताओ, अपन से समझा तुमझा नहीं। आराम से रहा। जल्दी से लेके आल, पानी उनी। ला, तू बिस्किट लेके चला, हम पानी लेके आवत है। हाँ, चला, ठीक बा, ठीक, ठीक। का करी भैया, के बिटिया यही बियाह शादी कई ले, तब अरे, का बताई कक्कू, समझ ला, बिटिया के बियाह में बड़ा पैसा लागत, कक्कू जान ला। हाँ, है पानी आइए। बिस्कुट नहीं है यार। कब है? अरे, ये एक पैकेट बिस्कुट। हमारा बेइज्जती करा दे जब यार, तू बचे धर धर कई। अरे, का बताई, इससे सारे तो हम उपजा ही है। का भी बिस्कुट भैया, तू करा है यार? अरे, हम एक पैकेट एक इनका दीना है। का भी, का भी? अरे, रास्ता में हटावा, ए, पानी में हटावा ना, पी, पानी में हटावा। ए भैया, भाई, रोक, रोका, रोका। सब सहूर है का? मतलब आदमी तो ए भैया, ए भैया, रोका, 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 हमें पापे। जिद्दी करा जाता। तोहर पपड़ी लिहे रहे लड़कन खातिर, लइ जाए, खाए, खाए, पानी पिया। हाँ, दादा, रखा, रखा, रखा। ला, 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 भैया, पानी पिया। दा, जल्दी दा, जल्दी दा। ए, सार, तहका था मारा फरक बनी लाठी रहा है, हाँ, तुम्हारा बाद में तनी पानी पी, पी ले, बच्चे पानी पी ले। ला भैया, रखा। ला, ला, ला भैया, आधा ला भैया, पानी पकड़, पानी। पिए। अरे, तू मुझे खा, तू मुझे खाया जा। ला भैया, तू पिए। चल, हम तो खाता हूँ ना। भैया, ई बताओ। भैया, ला, ला। पानी हम ना पिए, पिए। अरे, पानी। अरे, नहीं ना पिए। अरे, अरे, दे, दे। मुँह में काड़ा पड़ गई है। अरे, काड़ा। अरे, हो ये, तू बैठ जा भैया। हम करा था नहीं दादा, हो गया। बैठ। हम लड़का साई कह दे। ए भैया। हे, बिस्कुटवा तू खा ले दादा। अरे यार, तू शांति से बैठा, हम घरे पानी पी ले ना। हम घरे ये खाना अच्छा नहीं लागत है। तू बैठ जा, तू खाए पानी पी ला। अरे हम खाते बैठा तू। ए भैया, ई बतावा। हाँ। बताओ भाई, भैया, लड़कवा यही है। लड़कवा देखा हमका पसंद बाटे, लड़का अरे। हमका पसंद है, ठीक ए, कक्कू, कक्कू, लड़का उ ना हो। हाँ भैया। ए है। ए है? है, बिन पूछे पर बता दूसरे बेचारे को, ए है। कबे? उठ, उठ तहूँ, उठ, उठ सारे। हमार बिटिया, कैसे बा हमार बिटिया देखे है देता है? देखे कैसे बा बिटिया? हमार बिटिया सुंदर बा, गोर या लंबी बाटे, सारे हीरोइन बा, सारे। हाँ, तो का हीरो कम है का? दे, दे, सोन पपड़ी, सारा उठ, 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 जा, हीरो कम है का? ए, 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 ये, मतलब दुआरे आए के मतलब यहीं तक बेइज्जती करवा तू सारा कइसे? ले, ले, पकड़ ले, सोन पपड़ी। तू रिश्ता क्या हुआ? ए, अबे ये तो चार, चार लाठी। ए, कल उठा चला, चला। ए, अच्छा, अच्छा। सुन बात, बतिया हमार सुन बा। डमरू से ज्यादा साथ करी। सुना, सुनवा, हमार बात सुन ला तनी। अरे, तोर बात का सुनी, चल भाग लाइए का। अरे, सुन ला तनी, हमार बात सुन ले बात। चाप देब सारे के लाठी। ना, सुन बात हमार। अब हम अगर शादी करबै ना करब। ना, हमार बात सुन बा। हम ना, चल, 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 चल। चला, चला, बताइए, चल, चला। सारा हम, चल, उठो। सार वेस्ट इंडीज के औलाद सार। बतिया तनी हमार सुन ला, लास्ट में रखा का था हम। का सुनाओ बे, सुनाओ तो। अरे, लड़का ग्रुप डी में बाटे। का कहे? ग्रुप डी में बा, सरकारी नौकरी करत है रेलवे में। दादा। मैं ए, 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 भैया। चला, नहीं, नहीं, चला, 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 नहीं, चला। ए, ए, नहीं, नहीं, ए, भैया। ए, ए, काहे, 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 अब काहे? भैया, हम, रिश्ता होबे ना करे। हम रिश्ता होबे ना करे। लड़का नहीं मानत वाला। काहे ऐसा काम करे? हम पागल हैं। ओए, भैया, अरे, तू पागल नहीं है। चला, चला, बैठा, बैठा। ए, इनका काम नहीं करे, यार, बाबा। देखा, इनका भाई काम नहीं करे। अरे, पार हमें ना छुआ, इनका छुआ, भाई, गलती। उनका कल्लू सल्लू, ए बच्ची बोल दा। रिश्ता होबे ना करे भैया। ए मो भैया। अरे सुन ला, तू भी सुन ला, नहीं चाहे जैसे। सुनवाई नहीं। हो गया भैया, हो गया। गलती हो गई। गाँव में चाहे जैसे पूछा भैया, हम पागल है। ए मोर करेजा। अरे भैया, भैया, भैया। है भैया, अरे। लड़का नौकरी कर, लड़का नौकरी कर। मोर भैया, कहाँ बुढ़वा कहाँ बा? अरे रहा दे, चला मान ले। पानी सयान है तब आदमी सयान है। पानी दिया भैया, पानी दिया। मगर आइंदा ध्यान रखें तो केहू बिन देखा समझे भी ना, जाने बूझे केहू कहवा ना करा करा। हम पागल है। भाई, बहुत बड़ी लंथाई होई जा, समझ ला। चला, होय, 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 अरे, होय गे, सयान आदमी है। होय गे, बैठा, बैठा हो। माने तो तू जनी है, बुढ़ाई जाऊँ भाई, आदमी के भैया, शरीर साथ साथ दिमागो कमजोर हो जाते, भैया। भैया, सरकारी नौकरी करत है ना, भैया, हाँ। गोड़वा, गोड़वा उतारा भैया। का करबा? भैया, गोड़ धो। होय, होय, अरे, का गोड़ धोबा, गोड़, हे, हे। होय, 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 बाबू, होय। बतावा, भाई, इतना यार, इनका माना चुना था नहीं, बाप रे, बाप रे, बाप रे। भैया, बाबू, भैया। भैया, हमार सरकारी नौकरी करत है, सरकारी नौकरी। हाँ, यूं पे फटीवा, फटीवा। सही। भैया। यार, ये इतना मारने लगे ना, बाप रे, बताओ, ये बियाह हो जाते यार, का बताई? भैया, डेटवा। कहा थई, तू मार। भैया, जल्दी से, बिटिया हमार अबा नहीं बा, स्कूल गई बा। हाँ, हाँ। ते डेटवा टवा पड़वाई दा, बाकी लड़की नहीं काट सकता। हाँ, लड़की हम देखे, लड़की हम देखे भाई, नंबर एक लड़की भाई। सुना, ताका का कहा था? तो एकदम पक्का बना? नहीं भैया, देखा ये तो डेट पड़वाई, बताई दी कब पंडित जी बोलाई, कब जाए? हाँ, हाँ, बताई दे। हाँ, ए, सुना कक्कू। लड़का नौकरी करत है, लड़का नौकरी। कक्कू, कक्कू। हाँ भैया। नरसऊ आओ, नरसऊ, हम पछे आओ, पंडित जी बोलाई ला, तू अपने तरफ से पंडित जी, हाँ। हाँ, ए भैया, कौन पपड़िया खा यार तू? कौन पपड़िया खा? ए इतना सुंदर लड़का ना, हमारा दिमाग खराब। अरे, कहाँ तक सुनते नहीं रहा, मार यहाँ, मार हमका, मार छेड़ा, देख, कितना सुंदर हमार। सुना, सुना, सुना। हमार दामाद है। पंडित हम बच्चे बुलाए का, वही दिन डेट पड़वाई ले जा नरसऊ, समझा ना? ठीक बा भैया। चला जाए हम बच्चे। हाँ भाई, ठीक। और तहार व्यवहार बढ़िया रहा, हाँ। मगर आइंदा अंदर दोबारा ना कर देखा। बिल्कुल भैया, गड़बड़ा जाए। पागल हो गया। या चबियो रहा जा था भैया, दामाद। हाँ, हाँ, बाबू, ठीक, ठीक बा। अरे भाई, लेट पड़ा दे, मार, तू मार, दामाद, दामाद मान ला भाई। लड़का नौकरी कर, लड़का सरकारी नौकरी कर। हाँ, ठीक बता। लड़का नौकरी कर। चला, बैठा।